जिज्जी, हमरे लोग का बुरा दिन खतम, अब हमरे लोग का ऐश वाला दिन आइ गया। हाँ जिज्जी, अब हमरे लोग राज करब राज। पतोहिया, हे ले तोर चहिया। 3 कप चाय बनाए में 3 घंटा लग गया तुम्हें। मने हमरे बड़के जिज्जी और ललका जिज्जी के जुकाम धरे बाटे, धरे बाटे, हाँ? तुम्हें कब से चाय बनाए कहीं ने, 3-3 घंटा लगाए लगाए चाय बनैबू। अरे पतोहिया, पी ले चहिया। लो, फूक दीही। ते सिर्फ खाए जानत है बुढ़ंचा, हाँ? करियठा सिर्फ खाए जानत ही है। अब कोनो काम करे ना जानते, कुल कमवा फूक के धई देती है। आ हमरे लोग फिर चाय गोरी 3 घंटा लगा के फिर बनेबू 3 कप चाय। अरे देख रही है, जनते नाई, इनका कमवा नीक के नाई होत बाटे, हाँ? बुढ़िया मारे बरे पगलानी आटे। हाँ, सही कहत है ललकी। अब मार खइहैं ना, तबे इनके अकिल सुधारे पइहैं। आ डरवा नाहीं रह गया बाटे ना हमरे लोग के। डरवाए परी पैसा मार के, हाँ। सही कहत है जिज्जी, इतना बड़ा गलती मने कप के खरीद के लाई, इतना पैसा नुकसान कर दी, कप टूट ढारी पूरा। अरे चहिया, चिनिया, चाय पत्तिया फ्री फंड के मिलत है, पूरा वेस्ट गया दूधवा दुआ। पतोहिया, अब से गलती होइ गया, माफ कर दे बहिनी हमें। अब ऐसन गलती फिर नाहीं होई, गलती छूट गई हमसे। जाई तो हम फिर से बनाई लेते ही चहिया। नहीं, अब कोनो जरूरी नहीं बाटे चाय बनाए का, जा खाना तैयारी करा, भूख लाग बा बहुत तेज हमरा, आ खाना जल्दी जा बनाओ। हाँ, सही कहत है, देख रही है बुढ़ंचो, जा, जा खाना बनाओ, हाँ, बहुत तेज भूख लाग बा, गुड़गुड़ गुड़गुड़ पेटवा करत है। सोचे रहन चहिया नमकीनिया खाए ले, थोड़ा तीहा रही, हाँ, लेकिन नहीं, तोहसे तो उहे कमवा नीक का नहीं कई गया, हाँ। अब जाओ, जल्दी से बना के खाना लेके आओ, खाई। सही कहत है जिज्जी, आज पूरी खाए मन कहत है जिज्जी, पूरी छनवा दियो। ए बुढ़ंचा, सुना, पूरी छान दी, ठीक बाटे? हाँ, और गरमा गरम पूरी छाने, हम खाब यहीं बैठ के। ठीक बाटे पतोहिया, बना दे पूरिया। एकदम चहिया गिराए हो ना, पहले एक बटोर के फिर जा आटा आटा सान के तैयारी करो खाना का। इतना भारी परिवार हमहीं अकेले बनवैया है, कितना जन के खाना बनाए के पड़त है, 40 लोग के खाना बनाए के पड़त है, हमें अकेले बनाई थे हम। काहे, काहे बुढ़ऊ हमें तो छोड़ के चला गए, हमहू के लेके चला गए होते तभी सही रहत दादा। हम परेशान हैं ये जिंदगी से, पतोहियन से अत्याचार हमसे नहीं सहा जाता है। ये मना कहत कोनो जहर उहर खाए के मर जाए दादा हम। अजब है, गजब है ये दुनिया निराली, अजब है, गजब है ये दुनिया निराली। देवेल दुख छीन के खुशहाली, देवेल दुख छीन के खुशहाली। अजब है गजब की ये दुनिया निराली, अजब है गजब की ये दुनिया निराली। अजब है गजब की ये दुनिया निराली। ए बुढ़ऊ, काहे चला गए दादा हमें छोड़ के? काहे चला गए? हमें लेके जाते दादा, हमें नाहीं जिए का, हमें नाहीं जिए का। अरे सखी बस करा, सखी बस करा, ये से ज्यादा ना रहे, नहीं तो हमारे रोए लागत नहीं दादा, तोर गनवा सुन के। अब आवे रीता का मामा। हम कहत है काहे ना इन्हन के पीछा छोड़ देते अपने पतोहियन के, हाँ? काहे ना छोड़ देते इन्हन? बड़ी इरादा है ना, बहुत डाइन है इन्हन ने, हाँ? अरे रीता कम्मा, कैसे छोड़ दी दादा इन्हन के? अरे हमरे बेटवन के पतोह है ने, आखिर इन्हन के कैसे हम छोड़ सकित है? छोड़ दिया तो कहाँ रहब हम, बताओ तू ही हमें। अरे भगवान, हमरे जियरा पे ऐसा करे हैं तो ऐसा होत बाटे दादा। हम पिछले जन्म में कोनो ना कोनो पाप करे हम, जौन हमरे साथ वही में होत बाटे मोरी मैया। अरे नहीं, पिछले जन्म तो कोनो पाप नहीं करे हुआ, इतनी अच्छी तू रहू, राम जाने का तो ये तोहर ससुइया तोहसे खुश रहत रही, लेकिन पता नहीं का भगवान चाहत हैं तोहरे इतना दुख तकलीफ लिखे हैं दादा तोहरे जिंदगिया में। राम जाने रीता कम्मा कहत है, कलिया, कलिया हमरे बेटवा से कही ना, बेटवा रे हमरे आँखें बहुत कम दिखाई दिया तो चला हमें लइके चश्मा बनवाए दे, हमें चावल वाला बीने में कंकड़वा रह जात है ना, तो पतोहिया तो मुँह तरफ पड़ जात है, तो न मारत गरियावत नहीं ना, तो कह रहे ना चश्मा बनवाए दे हमारे बेटवा। और खांसी बहुत आवत है हमें, कहत रहन खांसी बहुत आवत है, और सिरप लाई दे तो खांसी वाला, राम जाने का कहत बाटे। फिर का कहत है बनवारी कम्मा? कहत वो चोरू के गुलमुआ, हमरे पास पैसे नाई बाटे अम्मा, अभी लगे होता उनके तीनों मेहरुए आई गए ना, कहत है उन्होंने शॉपिंग करे का तो 10-10 हजार रुपया उनके एटीएम कार्ड से दे दी, 10 हजार रुपया तो, और अपने माई के लिए पैसा नाई बाटे ओकरे लिए, और तीनों मिला अपने मेहरी के दे दी 10-10 हजार रुपया शॉपिंग करे का। कहत है ना कितना खर्चा करे को कई लिया हमरे एटीएम कार्ड से, हमारे दिला वही लग गया, टूट गया तो दे, टूट गया। अरे बनवारी कम्मा, हम तोहसे कब्बे नाई कहत है यार, अरे छोड़ दे जिंदगी, अरे छोड़ दे इन्हन के परिवार इनके साथ दादा, ये खून नाई दुश्मन है, दुश्मन है, लेकिन तू हमारी एक नाई सुनत, हाँ, हमारी एक नाई सुनत, जनतू नाई सचा का है? का है सचा रीता अम्मा? ई कुल पूरा जौन है खेत बाड़ी घर दुआर बाटे ना, उ कुल तोहरे हो, तोहरे नामे बाटे, हाँ। और बैंक में 25 लाख रुपया बाटे तोहरे नामे, हाँ। बुढ़ऊ ना मरस पहले कुल तोहरे नाम पे लिख के गए रही ना। सही में रीता अम्मा हमरे नामे बाटे? हाँ, हाँ, अब से पतोहिया और तोहरे बेटउवे ना कुल झूठ बोल बोल से तुहाँ से काम करवावत है ना। और हमसे तोहरी दुख देख ना गया बाटे। और एक बात हमार माना, और दूसर शादी कइ लो, हाँ। हम एक ठो बूढ़ के देखे ही, बहुत सुंदर बाटे, बहुत तोहार ख्याल रखी, हाँ, बहुत समझदार बाटे, हाँ। सही में कहा तो रीता अम्मा? राम जाने पता नहीं कौन करम करे रहिन जौन तोहरे जैसे अच्छी सहेली पाए ही हम। हमार कितना ख्याल रखेलू तू। राम जाने कहत है तू हमारी एकदम बहिन हो, बहिन और कुछ नहीं। तू बहुत अच्छी हो रीता अम्मा, बहुत अच्छी हो। तू हमार सहेली नहीं, तू हमार बहिन हो, हाँ। हमार बहिन के आँख में आंसू हमें देख जाई भला? अब बताओ तू ही, हम तुम्हें अपन बहिन माने ही बहिन। एक तू ही तो हो, तू सखी होई के भी बहिनिया से प्यार दियत हो, लेकिन जेका हम पैदा करेन हमार लड़का है, असली होई के, खून के होई के, लेकिन हमार साथ नहीं देत है ना। ऐसे पता चलत अपना कौन है, पराया कौन है, अपना अपना नहीं बोलते। आज हमें पता चल गया बाटे, बहुत गुमान करत रहे अपने बेटवन के हम, आज हमें कुल पता चल गया दादा, कौन मेरे के बाटे। हमरे बुढ़ऊ जाए से हमार कोनो वैल्यू नहीं रह गए गाना, कोनो वैल्यू नहीं रह गए। अरे, तुहे कोनो टेंशन लेवे के जरूरत नाहीं बाटे बनवारी क अम्मा। अब ई कुल तोहरे हो बा, जैसे कोनो पतोहिया अत्याचार करिहे तोहरे ऊपर ना, वैसे 112 नंबर फोन कइके बुलाइ लू पुलिसन के, गिरफ्तार करवाइ दे अपना बेटा पतोहा के, हाँ। बहुत ज्यादा उनके लोग मर होइ गए हैं, हाँ? अरे, उन्हन के अब तोहरे पे कौनो हक नाहीं बाटे, हाँ? अब तोहर दूसर शादी होत बाटे। ए सखी तो चला, बुढ़ऊ इंतजार करत होइहैं मंदिरिया में, उन्हें वहीं रोक के आई है तुहे लइके।